अरे यूपी में का बा? अरे हे बाबा, यूपी में का बा? हाँ, सही कहत बाटा हो, यूपी में का बा? का बा यूपी में? अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। अरे गदहवन, का नाई बा यूपी में? हाँ, का नाई बताओ, का नाई है यूपी में? तो लोग तो यूपी में है, हमहू तो यूपी में ही, सब कुछ यूपी में बाटे है। ससुर हरे यूपी की बुराई करते हैं। का बा यूपी में? हाँ, का बा यूपी में? सब त नेता लूट लेहन। का बा यूपी में, बतावा? ये जो मोछिया लुपकावत है ना, भाई उचार लेब, जौन कहत है का बा यूपी में। यूपी में लाल किला बा, आ यूपी में 75 ठे जिला बा। 75 जिला में एक ठे प्रतापगढ़ है, प्रतापगढ़ में हम सब बाटी। अब तुसे कहत है यूपी में का है, ससुर नाहीं तो। अब ई बताओ मोछियावा, ते के है, आ? कहत है यूपी में का बाटे? ससुर नाहीं तो बिना सोचे समझे बोलत है, तोका नाहीं मालूम है, सब कुछ यूपी में बाटे है। जेकरे पास यूपी बने, वही के पास सब कुछ है। यूपी में तो पावर है कुल। यूपी में तोहार भेड़िया जौन दाढ़ी बा, ई है और का है? यूपी में कॉलोनी मिलत बा, आवास, ओकरे में झगड़ा बा, रोज पुलिस आवत बा, 100 नंबर बा। का नाई बे यार, का का चाहे बतावा? यूपी में जानता है, झगड़ा बा, मेहररुअन के झोटी झोटा बा, लाठी डंडा बा, जरूरत पड़े तो ईंटो पाथर बा, समझा कि नहीं? पहले ई बताओ, तै के है जौन आई है कहते यूपी में का बा? सारे तो एमपी से आई है। ए हमार रिश्तेदार हन, आई हन हमरे खिए घूमई टहरई और गांव के माहौल देखई, कैसे बाटे गांव वो सब। रिश्तेदार हो चाहे रिश्तेदार के मुँह, ई बतावा, ये आई है हियाँ, इनकर घरा कहाँ बा? यूपीए में बने? हाँ, हमार घरा यूपीए में बाटे। और तू बताओ, तोहार घरा कहाँ बा? आई बतावा, जब तोहार घरा यूपीए में बा, तब का कहत है यूपी में का बा? हाँ, घरा का ससुर विदेश में बाटे तोहार? का हो काका, ए के हन राजू, बड़ा बिगड़ा यहाँ उनके सब ऊपर, का बात है ये? है नहीं सारे दुई मिला आई है न ऊँटे अस मुँह लइके, सारे मिला भेड़िया अस दाढ़ी ले बाटे, कहत है यूपी में का बा? अरे सुखे, इनका से बतावा, बतावा इनका से यूपी में के बा? इनका से नहीं पता है यूपी में के के बाटे? योगी जी हन, मोदी जी हन, मायावती जी हन, अखिलेश जी हन, और इनका से बतावा और के के बा? ए ससुर, इनके नन गदहवा कुछ मालूम ही नहीं है। अरे यूपी छोड़ा, जहाँ बैठा है ना, यही बतावत ही, जेकर इलाका है सुन ले बना त निकुरवा मोहना से ने पसीना फेंके लागे, पसीना। अरे तोहका सबे के नाई मालूम बा, यूपी के प्रतापगढ़ में रघुराज प्रताप सिंह उर्फ राजा भैया बाटेन। नाम सुन लेहे न, अबहीं तोहरे सबके मुँहे और निकुरा से पसीना फेंके लागे। अबे सुखवा, ई बताओ, सब तो ठीक है, ई बताओ पहले तई कि निकुरा से कैसे पसीना फेंके? अरे तू चुप रहा, अबे हमका बतावे तो पहिले, समझत है? अरे तो हम कम बताए ही, फिचकुरौ फेंक सकत है मोहना से। और जानता है का बा यूपी में? जंगली सुअर। और जानता है यूपी में का बा? लीलगाह, लड़ियाहवा सियार, और हेनहन जवन सढ़वन होथिन, समझता है कि नहीं? सिंघियाई दई ही न कौन दिन निपुर जात जब दुन्नो जने, पूछे के मौका ही न मिले यूपी में का बा। अरे यार, यूपी में खटिया बिनई वाले बाटेन, मड़ही छावई वाले बाटेन, छान जेका कहथिन, खपड़ा बिनई वाले बाटेन, के के नाई, कभो कभो हमहू जाए त महुआ बिन ले, महुआ बिनई वाले बाटेन। अरे हाँ यार, इस त यूपी में बहुत कुछ बाटई। बुझो के तब का कहत रहा यूपी में का बा, हैं? अब समझ गए? सुखवा से तुसे समझबे करबा। अरे रुका काका, एक आध दू ठे और गिनाई दी इनका सबे के। अरे जानता है यूपी में देसियवा बा, अंग्रेजू बा। अरे छिनरिये गांजा बा राजू, भंगियो तो बाटे, खाए के मकमकाता ना दुन्नो जने। 2 रुपया वाला भोला मुनक्का बा, जेका गोली कहथिन। अरे जानता है यूपी में सबसे बड़े अभिनेता अमिताभ बच्चन जी बाटेन, और सबसे बड़ी बात यूपी में चुनाव बा हो, चुनाव। और रुक, रुक, और बताई, और सुन बे, सुन पहले, यूपी में भिखारी बाटेन, बहुत फेमस, फेमस, जैसे तोन्हन है सारे, तोन्नो दिही बाटेन ना, तोन्नो भिखारी से कम नहीं है सारे, संडो बनियानी पहन के आई है, पूछत है यूपी में का बा। और सुना, है इधर देखा, या देखत है ना, यूपी में हमार लतवा बा, आ तोहार पिठिया बा, हुमुक देब ने बुझरऊ के गिर पड़बे, आ समझे? चापा से जौन दांत लेहे ना, दतवा देब तोरी, समझे? और चला जाबा हॉस्पिटल में, यूपी में हॉस्पिटल बा, बहुत कुछ बा यूपी में। देखा, देखा सारे के, देखा, दांत बस अंदर ही कइले है, न तोरी देब दांत तोहार हम। अरे जाए द राजू, ए काका जाए दे, काहे इतना गरमाई गया है? रची रची बात से इतना ज्यादा गुस्सा होइ गया है आज। अरे बे सुखवा, कैसे कहि देहेन, कैसे कहि देहेन, यूपी में का बा? मूड खराब कइ देहेन। जात रहे सुने, हम कहेन का से बताइन दी का का बा।